निकट आइगा चुनाव, करे लागे काँव काँव। निकट आइगा चुनाव, करे लागे काँव काँव। चाय पिए अउ पियावे बजारी मा, बड़ा हल्ला मचा है पटीदारी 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 मा। अरे ओ हो, तो सोमाई फाट परे। अरे देखो आराम से हो। ए सोमाई, आराम से, आराम से। हाँ, साइकिल ठाड़ कर दो, कहाँ हाल? अरे घरे गयन तोरे, और हेरत हेरत थक गयन। हाँ, तोरे भाई खबरीलाल से पूछा हम, का भैया बताओ, बड़े भैया कहाँ है बड़का? वह कहेन कि वह खेते मा बगिया मा है, वहाँ अपने मड़ई मा है, खेत रखावत है। हुआँ से छटपट छटपट करते तोरे लगे आए हैं। और बताओ, हाल कहो? बहुत परेशान लागत हो, भाग हो एकदम, का बात? अरे हाल कौनो गड़बड़ नाई है, हाल चाल सब ठीक है, बस अतरा है चुनाव लड़ब अब की। नहीं, नहीं, ठीक है, हवा बयार से अभी तक लड़त रहे हो। बड़का भैया, बड़का भैया, आशीर्वाद तोहार चाहिए, कौनो मुश्किल नाई है। ओ कनौलाल भाई, तू इनका का करे बुलाए हो? इनका भगा ले पावत हो तू। चुनाव लड़बे हो तो हमार बात ध्यान से सुनो। हाँ, कोई मरे अगर तो फुकावे पहिले पहुँचो। तेरही मा, तेरही मा अगर कोई के तेरही ठनी है या मूड़न छेदन ठना है, बियाह गवन ठना है, तो यह का एक काम करो, ओके द्वारे पहिले पहुँचो। यह बात, यह बात, यह बात सही तो तू कहो बड़का भाई, हियाँ मनई अंधेर मा राखत है, मुँह पर कहत है तू का जिताइब, चुनाव लड़ो। और बाद मा बड़का भैया जवन मेर के करत है, दादा रे दादा, पूछो ना। चुनाव टाइम है, चले जाओ, 4-6 महीना रुपया कमाए आओ। हाँ, क्योंकि देखो, ऐसा है, पर्चा दाखिल से लइके और चुनाव तक चाय पानी में रुपया लागी। जे मनई तोहरा साथे वोट मांगे जइहें, तेका खर्चा लागी। गलत तो नाहीं कहते हो भोकाली? सही कहत हो कनौलाल भाई, जैसे पर्चा दाखिल होई, वोट उनका नहीं देखे, लेकिन सबके पंडाल में घुस के खइहें वह जौन है, उनके काम ही आया है हो कनौलाल भाई। यह पंडाल से समोसा चटनी खाए के निकरे, चाय पी के फिर दूसरा पंडाल में घुस जइहें हो। यह काम है। कतना रुपया लाग जाई? हम दू ठो भैंस आपन बेच डारब, 65-65 हजार रुपए की बेच डारब भैंस। नहीं बेच डारो भैंस, भैंस बेच डारो, लेकिन चुनाव जरूर लड़ो। यह मेर ना बोलो, यह मेर ना बोलो, चोट ना पहुँचाओ। और एक काम और करो, बहेल्ला पहिले आपन बांध लियो। हाँ, हर साल एक बछवा छोड़त हो तू, पहिले तू बछवा बांधो, पूरे पटीदारी के पूरे गाँव के खेत चर डारी सी, तू का वोट के देई? पूरे गाँव खेत वैसे चराया हो। बहुत सही कहो, पहले बछवा बांध, बछवा बांध ले तू, तू चुनाव लड़बो। उल्टा ही बोलत हो तो चुनाव ना कवन मेर लड़बे? ये चाहिए तो तू जीत जइहो। ए, एक काम करो, चापलूसी करो इनका, तू चापलूसी इनके करो, ये तोहार करे। आ हमका तो ना चापलूसी तो आवत है भाई, और ना अतरा मौका है कि खाड़ होके तोहार चापलूसी करी। ई काम बंद करो सभे, साफ साफ बात बताऊ कि दियाबो वोट कि ना दियाबो, सपोर्ट करबो कि ना करबो। और गाँव जवानी में सबसे मिलाओ। हाँ, पूरा ग्राम सभा बड़ा है, सबसे जाओ मिलाओ जाए, कहा हम बड़का लड़ैया हन, हम लड़ाई जाइत है। जब सभे बताई तो हमहू लोग कहा जाई, गलत तो नाहीं कहित हो। ना कनौलाल भैया, तो सोचो विचारो तो दू जने बतायो, अब हम दौड़ते हन, हम चलते हन, हम रुकबे ना। हाँ, हम यह चाहे पूरे क्षेत्र में, पूरे गाँव सभा में खाली दौड़ दौड़ मनई से मिलित है, जस मनई हमका कहिए तस करबे। और हम जाइत है, तुहूँ पाए लागी भैया बड़का, और बड़का भैया तुहूँ पाए। खुश रहो। और लड़ भाराए मरी जाओ। जाओ भैया जी हो, हाँ, खुश रहो, खुश रहो, जाओ, जाओ। जाइत है। चले सोमई, चले। जाइत है भैया। एक काम करो, अभी समय है, ओके पहिले पूरा गाँव मनई मिलके एक मीटिंग करो। हाँ, एक जगह सभा लगाए को सभे बतुआओ। और जवन फैसला तू सबे ले आओ, कनौलाल वह मनिया, एका जान लियो। और अबहीं हम अपने आदमी से नहीं पूछा है। हाँ, चारों तरफ फैलाया हम कि एक एक मिनट का खबर हमका दियो। और जान लियो, खबर हमका मिली।